कॉमेडी चैनल में आप सभी दोस्तों का स्वागत है। दोस्तों, हिटलर सास पार्ट 2 है। आप सभी को वीडियो अच्छा लगे तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करिए। तो दोस्तों, वीडियो स्टार्ट है, एंजॉय करिए आप लोग। अम्मा, काहे हरदम ऐसे बोला करत बाटिउ? हमार बुढ़ऊ तो 51,000 रुपया दिहिन ना तिलक मइहाँ, जब हमार शादी भई रहा तब। हम ना जानित बाटे तहार बुढ़ऊ 51,000 कि 21,000 तिलक दिहिन ना। तू ही गुई का पहिरे होबो माला बनाए के 51,000। तुहे अपने ससुर के दिहा हुआ 51,000 याद बाटे, और हमार केतना खर्चा भई रहा है? सोनारे खिया चला जाओ तो सोना के भाव नाहीं बैठत बाटे, ठीक है? अम्मा, तुहू पता नाहीं का, 15 साल होइगा हमरे शादी के, आए? और 15 साल के बाद तू खोदत बाटिउ। खोदी काहे ना, जब हमरे सुध होई तब तक खोदब, समझो कि नाहीं? हे अम्मा, का करे बोला करत ही हरदम भैया भाभी कहिया? गड़ा मुर्दा उखाड़े कौनो फायदा नाहीं बाटे। घूर खोदबो तो घूर गंधाबे करी, महकी ना। इहे बतिया भैया हम इन्हें समझाइत बाटे, लेकिन अम्मा बाज ना आवत हैं कि बाज आवे। आए, अरे घर के अम्मा चार परिवार हैं तो झगड़ा लड़ाई तो होते रहत है ना। हमार ना इतना बड़ा गर्ज नाहीं बाटे कि चली हम सबके गोड़े के नीचे रही। अगर बिटिया पतुआ पूत के गर्ज हुए तो हमरे गोड़े के नीचे रहे, हम केहू के गोड़े के नीचे ना रहबे। नाहीं तो हमार घर द्वार छोड़ के भागे, हमार बनावा घर द्वार होए, केहू लइके नाहीं आवा है। देखत ही बहिनी बुढ़ंची का देखत बाटिउ, आ? इनका बियाह गवन भवा रहा, तब ये घर द्वार लाद के लइके आइन नहा ना, हुआं से इनका बाप लदाए दिहिन नहा। हमें सबका कहती कि ही हमार घर द्वार बनावा हुए। देखो बेटवा, पूत हुए चाहे बिटिया हुए चाहे जे हुए, अगर पूत और पतुआ का रहे के तो हमरे गोड़े तरे रहे, हम केहू के गोड़े के तरे ना रहबे। नाहीं महतारी, सही कहत बाटिउ। अरे तुहसे के जीता बाटे कि केउ जीता, तू तो रानी लक्ष्मीबाई होबे करो। बेटवा फदिल्ला बोले ना, बताए दीत बाटे, तोर बहुत जबान चले लाग है बनवरिया तैसे पूत नहीं कर। भैया हो, हे भैया, अम्मा एकदम से नी ना छठियाई गई नी छठियाई, जैसे बुढ़ात बाटी तैसे तो इनके पखना में पानी नाहीं लागत है। अच्छा अम्मा, जाइत बाटे हम गाँव मइहाँ, अबे आइत है। हाँ, गाँव में जाबे करबो, आगे गाँव में रानी गई, पाछे राजा जइहे ना, जरूर जाबो तू पाछे पाछे। अरे मलकिन, कहाँ जात बाटी बेगवा के लिहा, हाँ? काहे जात हिउ? अब हम 1 मिनट ये घर में ना रह पाइब, ठीक है? जितने हम करीत बाटे, उतने हमार कौनो इज्जत हइये नाहीं बाटे। हम जाब ना तो तार सबका हम ये गुलामी करबे। हाँ, हाँ, जा तै जा, कौनो जरूरत ना है कि तै हमरे घरे रह, समझिस कि नाहीं? जा चली जा, लौट के ना आयो, समझी? बनाए खाई लेब। डेरौनी ना डेरवा हमें कि हाँ, हम बनाए खाए ना पाइब। हमार छोटकी पतुआ आई गई बाटे, अब हमें ना टेंशन बाटे कि हमें कौनो टेंशन हुए। तुम्हें सबका तो राज मिलिन जाई, बढ़िया फैलहरा ले लियो रहा। हे मलकिन, मलकिन ना जाओ मलकिन, रोटी पानी बनावत रही, खेते के काम काज करवावत रही, अकेले ही गर्मी मइहाँ गन्ना गोड़त गोड़त हम मर जाबे। रही तो भला टाइम से नी, नाहीं तो 1-2 घंटा लेट तो खनवा पहुँच जात रहा। अतना बियाह देखे नी, पूरा उमर बीत गा हमार, अक्कौ बार हमार करिया नाहीं रहि गा मूड़े में के, सब उज्जर होइ गवा। लेकिन यह गुड्डी गुड़िया घत एक दूसरे के पल्लू में बंधा बाटे और पूरा देश घूम लिहिन, पूरा देश। खूब मजा करत बाटे ये दुइ परानी, खूब मजा। इन्हें सबका हम देखाई देबे कि कैसन मजा करा जात है, कैसन मजा नाहीं करा जात है। ये सब जने तो हमार जीना हराम करे हैं, जीना। अरे अबही ये सब जने जौन बहुत बन ठन के रहत बाटे ना, एक दिन ऐसन आई, ऐसन आई कि दुनो परानी ऐसन झगड़ा करिहें, ऐसन झगड़ा करिहें कि दुनो जन में बैठी ना कि हाँ बैठी जाए। ऐसन तो ये दुइ जने बाटे। जाए के रही तो जुरते गांठ जोर लेहें जुरते। एक अरहवा टारे के नाहीं बाटे कि एक अरहवा टारे। हाँ, जैसन घूमत बाटे, ना खाए खरती मरि गए तो काहे कि हाँ खाए खरती जिंदा रहिहें, मरिन जइहें कि एक दाना खरती तरसिहें ये सब जनी। अरे मोरे बाबू, कौनो सुखा नाहीं हम्मे मिलै रे बाबू, पलरा भर रुपया लगायो रे बाबू, खाए के नाहीं हम्मे मिलै रे बाबू, बुढ़िया हम्मे बहुत सतावै रे बाबू, अरे मोरे बाबूजी। बाबूजी, बूढ़ा हम्मे लतवा मुकवा मारे बाबूजी, खनवा नाहीं हम्मे खाए दिए बाबूजी, दलिये पातर बनावा का कहे बाबूजी, अरे हमारे बाबूजी। ना रो बिटिया, ना रो, उठो तो बिटिया। अरे हम उनका सबका ऐसन हालत करब ना, ऐसन हालत करब कि हमरे बिटिया का सताई भूल जइहें, सताई ससुरन कइहाँ। बाबूजी, बूढ़ा हम्मे एतना बिगड़त बाटी, एतना बिगड़त, चाहे जहाँ से आवत बाटी, हरदम काऊ, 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 चाऊ, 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 चाऊ लगाए रहती। सारा दिन काम करो, घर के काम करो, खेते के काम करो, तब कौनो मान सम्मान इज्जत नाहीं बाटे कि इज्जत हुए। बाबूजी, बूढ़ा हमार कहत बाटी कि तोर बाप भिखमंगा बाटे, तिलकी में 51,000 रुपया बिटिया, भिखारी हम नाई बाटेन, भिखारी वही सब जने बाटे जौन मुँह फैलाए के हमेशा कुत्तवन घत माँगा करत हैं कि हमें एतरा नाई वतरा चाही। बिटिया, बहुत बर्दाश्त के बहिरे होइ गए। इन्हें सबका ना बाँध के रसरी मा इनका सबका हम फूँक दिहन, तो कहियो कि हाँ, तोहरे बाप का मेला राव नाव रहा। समझियो बिटिया, समझियो? अरे जहिया ना फूँक पाएन ना, तहिया हमार नाव बदल दिहे ये गाँव समाज। इतना दलिद्दर ससुराल वाला तहार हम कबो नाई देखिन हा। बाबूजी, अब हम ओए घरे न जाबे, हमें ओए घरे पैठारी नाई बाटे, बहुत सतावत है सबे हमें। हम न जाबे बाबूजी, हम नमक रोटी खाए के इहे पड़ी रहबे, उ हमें ठीक बाटे। बिटिया, तू काहे टेंशन लियत बाटियो? तहार ससुर इतना दलिद्दर है, इतना दलिद्दर रहे ना कि जब तहार डोली उठे लाग रहा ना बिटिया, कहार लोग का पैसा दिए के नाई रहा ससुर लोग का तोहरे। ससुरन का ई नाई रहा कि हाँ, पतोह बिदा कराई लिहा जाए थे तो कहार लोग का पैसा दिए के रखे के चाही कि नाही ससुरे। कहार का पैसा हम दिहन है, ऊपर से नहीं बोले के मरत बाटे सब जने। बाबूजी, सब जने बहुत बिगड़त बाटे। सासू, देवर जी आए बाटे, देवरानी आई बाटे बम्बई से कमाए के, उन्हों बहुत बिगड़त बाटे, हरदम सब जने हमें सतावा करत है। बिटिया, जो तू कह दियो ना, तो आज के आज हम उन्हें सबका ना, उनके सबके औकात याद दिलाए दी कि वही सबके का औकात है। नाहीं बाबूजी, अबहीं ना जाओ, अबहीं ना जाए बाबूजी, दो चार रोज बाद जाए, चाहे बिहान चला जाओ। घाम बहुत बाटे, मारे रिस के घाम में भागी आइन बाटे। अतना घाम है बाबूजी, अतना घाम है कि काव काय मुड़ा उड़ा दगा जात है। हम्मै भिखमंगा कहत बाटे, भिखमंगा? हाँ, वही सब तो कुल घर भर भिखमंगा बाटे बिटिया, कुल घर भर भिखमंगा है। उन्हें सबका ना, उनके सबका हम औकात दिलाई दिया, औकात। तहार ससुर रहे ये, तब कहत रहे, "हमरे 10 बीघा है, हमरे 20 बीघा बाटे, हाई है, हौ है।" कुल कहाँ हेराई गवा, कहाँ हेराई गा? हमार बिटिया दिन का दिन काम करत बाटी, हाँ? और वही सब जने कैसन कैसन बोली ताना मारत है। हे बाबूजी, भौजी भैया, भैया कहाँ गए? का बताई बिटिया, सब जने अपने अपने मन का ही बाटे, ई ना है कि के अपने मन का ही ना हुआ है। बिटिया, तहार भैया भौजी तो अपने अपने मन का ही बाटे, लेकिन एक बात तुहें कहित बाटे, अब तुहें हुआँ नाय जाए खाए तो नाय जाए खाए ससुरन खिया। हाँ बाबूजी, अब हम ना जाबे वही घरे। शादी तय होए से पहले तहार ससुर यहीं आए, इहे जगह हुआ, इहे खटिया हुआ, इहे कुरिया रहा, यहीं बैठ के बात किहिन, कहिन 10 बीघा इसी बाटे, 5 बीघा वह हुआँ है, 4 बीघा वह हुआँ बाटे। आय, अतना बड़ा तहार ससुर झूठ बोलत है ये। बिटिया, सब दूसरन के खेत देखाए देखाए झूठ बोल के शादी तहार करवाए लिहिन। आय, हम सोचन चलो अतना अच्छा धन दौलत बाटे, खेत खरियान बाटे, शादी कइ दी। वही भिखमंगा बाटे कि हम सब भिखमंगा हन? अब के कहत रहा भिखमंगा? बाबूजी, हमार सास कहत रही, जे दुई चुरकहा बाटिन, दुई चुरकहा, वही चुरकहा कहत रही। हाँ बाबूजी, वही कुल मिला बहुत झूठा बाटे, अतना झूठा बाटे ना, झूठ बोल बोल के शादी विवाह कइ लिहिन और हमें फंसाए दिहिन। अच्छा बिटिया, एक बात बताओ, दामाद बाबू कैसन, मानत जानत है कि नाहीं मानत जानत है? हे बाबूजी, का बताई हम तुमसे, जैसे बूढ़ा कहत बाटे वैसे वे करत बाटे। ई नाहीं है कि कौनो काम हमरे मन के कइ लिए, सब अपने अपने मन के सब जने काम करत है बाबूजी। ऐसन बाटे वही, लागत बाटे कि वही मरद के जन्म नाई लिहिन न। का कही हम, परि गए दमादी, न उनके हम मुड़वे काटित मुड़वे। जब कुछ बोलित बाटे तो कहत बाटे वही हमार महतारी हुई, के का बोली के का ना बोली। तोहरे रंग से बोली तो महतरिया से जाई, महतरिया रंग से बोली तो तुमसे जाई। हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है, अलग अलग पढ़ाई दिया था, टरका पढ़ाई दिया था ये। देखो बिटिया, वह महतारी वाला करत बाटे ना, तो महतारी के साथे ही अपन जिंदगी पार करें। देखी तो उनके महतारी उनके पूरा जीवन पार कर दिए थे बाटी, कि और केहू कइ दिए थे, गाँव गढ़ी कइ दिए थे उनका जीवन पार। बाबूजी, अब हम बिल्कुल ना जाबे घरे, हमार जीव बिल्कुल गा है कचाए। हाँ, हाँ बिटिया, तू वही घरे न जायो, कौनो जरूरत नाहीं बाटे कि हाँ वही घरे तू जाओ। अरे बिटिया, दुई तीन चक्कर तोहरे ससुरार हम गएन बाटे, हाँ, लेकिन कबो हाल चाल हमार दामाद ना पूछिन होइहैं कि ससुर जी का हाल चाल बाटे, कैसन बाटे, कैसन नाई बाटे। हाँ, लागत बाटे कि वह मनसेधू जैसे होबे ना करे, जहाँ खड़ा हो जइहें तहाँ खड़ा रहिहें बुत्तवन घत। बाबूजी आवत रहन, एक जबान कहिन कि ना जाओ, बस ई नाई कहिन कि हाँ ना जाए दी। सोचिन होइहैं कि हाँ फुर्सत मिल गा बाटे, जात बाटी। बिटिया, अब संझा होए ना चान बाटे ना, बज गया बाटे 4। 4 बजे साधन मिलत ना है, मोटरसाइकिल हम चलाए ना पाई था बिटिया, और पैदल जात जात हो जाई संझा। अरे नाई त उनके सबका ऐसन करनी बनाई था, ऐसन करनी बनाई था ना कि जीवन में बिटिया तुहें भूल जाते तंग तलाश करब। बाबूजी, हमार देवर, जौन हमार देवरनिया परदेसवा नाई रहत है बम्बई, देवरा देवरनिया दोनों मिला आए हैं। हमें लागत है वही कुल से बुढ़िया और उतान होई गई ही। हाँ बिटिया, जब चैत कट गा है, गोहूँ सरसों कट गा है, गन्ना उखड़ी सब बोई गा है, तब तहार देवर देवरानी आए बाटे मजा करे। करे के नाई तू रहत ही, खाए के नाई वही सब रहत है, खाए के भात उहें तब आई गई हियाँ झगड़ा कई के सब जने भगाई दिहिन। जे हमरे बाटे नास कटाऊ, नास कटाऊ का कहेन कि चलो परदेस रहत है हमरे सब जने, जैसे छोटकी रहती वैसे हमरे सब रही, लेकिन कहत बाटे परदेस तुहें लेके चला जाब तो हमरे अम्मा के सेवा पानी के करी, के उन्हें दुई रोटी बनाई के दी? हाँ बिटिया, ठीक बाटे, दामाद बाबू के सोच अच्छा है, महतारी बाप ना छोड़े के चाही, लेकिन एकर मतलब ई नाहीं कि महतारी बाप के प्यार मा आंधर होइ जाए, अपन परिवार, अपन बाल बच्चा ना पहचाने। हाँ बाबूजी, उनका महतारी ना छूटे, मेहरारू चाहे छूट जाए, हाँ, जौन इंसान बाटे वही। अरे तोहरे ससुर जी के बहुत इज्जत, बहुत मान सम्मान रहा, लेकिन हमार दमदय पता नहीं कौन मेर बाटे कि उनके मान सम्मान इज्जत नाहीं है। कहूँ ये कोना खड़ा हो जइहें, कहूँ वो कोना खड़ा हो जइहें, कहूँ ऐसी रहिहें, कहूँ ऐसी रहिहें। मान लियो जैसे कि बारात आवत बाटी, दूल्हा राजा हुए परछे खट्टी खड़ा भये है। बाबूजी, आज नहीं सरियारी होते ना, तो ई दिना ना देखे के पड़त कि आज तोहरे अगवा हम रोइत। हाँ, हमें कौनो टेंशन न रहत, लेकिन उन्हीं के वजह से नहीं हमें चार बात सुने का मिलत बाटे। हे बिटिया, सुबेरवा से नहीं उपासे बैठा हन, गयन बाटे मंगरैया खिया, दुई लोटा पानी पियन है और तनी भर भूजा चबायन बाटे। तहार भैया भौजी तो ये गांठ मा बंध गए बाटे, दिन भर ये घरे वही घरे बैठत हैं और नहीं ससुराल चला जइहें, नहीं कहूँ चला जइहें, कुछ ना कुछ दिक्कत परेशानी रहबे करी, कुछ ना कुछ। का करी बिटिया, चलो बनाओ, दुई कौर खाई लिया जाए। बिटिया चलो बनाओ। अब ए बिटिया, तोहरे भैया भौजी के ना, उनके सबका सुबेरे तक कुछ ना कुछ कह दिया, अब आपन अंते बनावे खाए, मना हो जौन करे। अब बिटिया उन्हें बलाई लिया, उन्हें अच्छी तरीका से समझाई, कह दिया, "आओ, आओ, हम उनके घरे जाबे न करब।" दामाद बाबू का बलाई लिया, भिये आवे। अरे बाबूजी, वे काहे हाली अइबे करिहें? हमें तो नाहीं लागत है कि वे हाली आई जइहें। अच्छा बाबूजी, चलित बाटे, हम कुछ बनाइत बाटे, भुखाने बाटे सुबेरे वैसे नहीं। हमरा बुढ़िया कचाइन कह दीस रहा, हमहू कुछ नाहीं बनायन है। ए बिटिया, तू बनाओ, हम आए थे तनी गाँव में से घूम के आए। हाँ, हाँ बाबूजी, ठीक है। एक जनी बाटी तो घूमे से उन्हें फुर्सतिये नाहीं मिलत बाटे। हाँ, एक जनी 2 दिन का खरती आइन बाटे, तब मम्मी मम्मी करा करत ही, रसोइया में यहाँ चप्पल जूता पहिर के वैसे खाना बनावत ही। हाँ, का करी, हमरे तो कुछ समझ में नाहीं आवत है। का करी हम, हम अपने छोटकी पतोहिया पर बहुत गुमान करे रहेन। सोचन कि बड़की भाग गए तो छोटकी पतोहिया हमार सेवा पानी करी। बड़की पतोह हमार दिन भर काम करत रही, तब्बो हम ओका चार बात चार गारी दियत रहेन। आए, अब का करी, बनवारी बेटवा कह दी जाए पतोहिया का हमरे आन लावे, और वह नीक से हमें बनावे खवावे, नाहीं हम तो भूखन मर जा, भूखन। हो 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 हो। कहाँ तहार लहरा उड़त बाटे, आए? कहाँ रहे हो अबही तक के? अब लौट के आवत हो। समोसा खाए गए ना अम्मा, और कहाँ गए ना? तू तो समोसा खाए के अपन पेट भर लिहो, आए? हमहू का कुछ सोचो कि कुछ करिए कि ना करिए, खाइए कि ना खाइए? तार हम घर द्वार रखाई, तार पस पहिया रखाई। चुप्पे चला जा, मोटकी दुल्हन का आन लेके आओ। हे अम्मा, हमार काव बाटे अम्मन? ई तो सब कुछ तहरे बाटे ना, हमार तो हियाँ कुछू नाहीं है। हाँ, हमरे कुछ बाटे, तो जहिया हम भगवान खिया जाबे, तहिया लादे जाबे। अब हम का जानी लादे जाबो कि न लादे जाबो, और केकर जाए बाटे आने? एक चक्का तोहरे नाहीं सुनाई परत बाटे, हाँ? जाए बाटे बड़की पतोहिया का आने, और केका आने जाए खाए? नाहीं अम्मा, ई काम हमसे न होई होई, हम आने वाने न जाबे, बताए दीत है। लेकिन काहे के न जाबो, काहे के न जाबो तू, हाँ? का भवा? हम न जाबे वाबे, बुढ़ऊ हमार ऐसन खतरनाक इंसान बाटे, ऐसन खतरनाक बाटे, जवन जवन बोले और सब कहे ही ना, मोटकी गई ही रिसियान नहीं, हुआँ गई होई अपने बाप से नहीं सब बात कही हुई। आए, चार बात हमें मिली, हम न जाबे वाबे, बताए दीत है, हमसे नहीं, हमसे ई कुल ना होई। अरे तो जाबे तो पहिले, का वे बोल दे हैं, का उनके हिम्मत बाटे बोले कहिया? शादी विवाह करे बाटे, वैसे ना पठाई थे बिटिया और पूत पतवा आने का, ठीक है? अगर तोका ज्यादा डर हुआ तो हम चली, चली हम पतवा आन लेके आई। तू हूँ चलबो पतवा आना है? जब तोरे सब जने डराते बाटे हो, तो का हम पतवा आने ना जाए सकी? तब बियाह लेके आए हैं पतवा। हमार परिवार हुए, हमार पतवा, हमार बिटिया, पतवा हमार बिटिया के समान बाटी, चाहे मारी, चाहे गरियाई, चाहे झगड़ा करी, चाहे जवन करी, हाँ? हमार पूरा अधिकार बाटे कि हम अपने पतवा से लड़ झगड़ सकी थे। इहे तहार प्रशासन देखत देखत ना, यही से ऐसी केहू टिकत नाई है। छोटकी 4 दिन का खरती आई ही सिर्फ। चाहे जितना प्रशासन चलाई ना बेटवा, सब जनी इहे घर दुआरवा आई हैं अंत में यहाँ। अबही जहली जंगरा है तौली छटक कूद लिए, और जंगरा घटे के बाद में इहे घर दुआरवा नीक लागी, तौली हम भगवान का प्यारी हो जाबे। हे अम्मा, तनी अपन ही गुस्सा, अपन ही रुतबा कम कर दियो। अब ऑटोमेटिक तहार पतोहिया रहे लागे। हरदम झगड़ा लड़ाई करे से ही घर में कलेश बाढ़त है। खुशी कब्बो ना आई अम्मा, कब्बो ना आई। दिमाग तो हमार खराब ना करो, ठीक है? अगर तुम्हें रहे होए तो रहो, और नहीं तुहू जाओ। सबके सब जने मेहरारू के कहे में चलत हो। हाँ? बाप महतारी के तनको ख्याल नहीं है। एक मिला लेके बनरिन आवा है, बनरिन घर नचावत है, आवा है बम्बई कमाई के हुआँ उतरा है, फिर चल दी ससुरारी में यहाँ। और तहार एक जनी बाटी, तीसरे दिन फुल्ली फुल्ला चलत है, चौथे दिन पहुँची रहत बाटी नैहरे। उनके इतना मजा छोटका के कि हमें चप्पल पहिर पहिर के बनावे खवावे, हाँ? बड़की शहर वाली होई गई बाटे, हम देवतन के पूजा करीत बाटे, हाँ? फर्श खाना खाए थे कि चप्पल जूता पहिरा खाना खाबे हम? काहे अम्मा, तुहें तो छोटकी मम्मी मम्मी कहत रही, तो का भवा? हमें कौनो जरूरत नहीं है, ना केहू हमें मम्मी कहे, ना केहू अम्मा कहे, समझो कि नहीं? तब जाई अम्मा लावे कि ना जाई? और तुम्हें का कहित बाटे? जब कहित बाटे जाओ आने लाओ, तब कहत बाटे जाई मम्मी कि ना जाई? कहिया जाबो ना जाबो अब तब? हमार बड़की पतुआ चाहे नीक रही चाहे बेकार रही, लेकिन उ बहुत बढ़िया इंसान रही। शुद्ध खाना दियत रही बनाई के, बढ़िया स्वादिष्ट, नहाए धोए के, बढ़िया लीप सैंत के, ओकरे बाद पूरा फरचई के साथ खाना बनाई के हमें दियत रही। आए, अतना नीक के भरपेट भोजन तो मिलत रहा। ये तो मम्मी मम्मी पता नहीं का का बनाई लियत ही, चाउमीन, बर्गर, और एक ठो पता नहीं कौन मेर रहत बाटे, के जानी का का बनावत ही अनाप शनाप सुबेरे खाए खातिर। चाहे हमका चार बात रोज बोली, कहियो कहियो रिसियात रही। और जब हरदम हरदम चलत बैले के गाड़ी में पैना मरबो तो जरूरे उ एहलंग उहलंग भागी और छटकी। तो वैसे हमरे पतोहिए के है, जब उ चलत ही करत ही, ओकरे बाद हम ओका डांटित बोलित बाटे, तो जरूरे गुस्साई भाई। अच्छा अम्मा, तनी कम बोला करो, ज्यादा बोले कोनो जरूरत नाई है। भैया, हम जैसे बोलित है वैसे बोलब, ठीक है? हमार बोली भाषा केहू छोड़ाई ना पाई कि हाँ छोड़ाई पावे, समझ में आवा कि नाही? अच्छा, जाइत बाटे हम। हमार बोली बंद कर देहे सब जनी, बोली कि कम बोलो। हम ढेर बोलित है और सब जनी नाई बोलत ही। बोलो महतारी, तब का करी? माइक ले आओ, साउंड ले आओ, जितना बोल पाओ जितना बोलो, चिल्लाओ, और का करबो? और जोर से चिल्लाओ। अगर तोरे डर लागत होए तो नाई जावा चाहत ही, तो हम ऑटो लेके चली जाबे और ओका आन लेबे, तो हमें ना धमकी पट्टी ना दे, बताए दीत है। तो जाए का कहत बाटी तो लाओ, पैसा वैसा दियबो कुछ ले जाए के मर मिठाई कि नाही? देबे काहे ना पैसा वैसा? जाओ, वही अलमारी में रखा बाटे, ले लियो और कह दियो कि अम्मा हमार बहुत रिसियात बाटी, हाली से पठाई दियो। लेकिन अम्मा, हमें एक्के बाती का डर बाटे, जवन कहत रही कि भिखमंगा का बिटिया हुई, यही से हमें बहुत डर लागत है। त पगलान वगलान हिस का रे, एकदम बौराई गइस। भीख मांगेन है ना, तब्बे तुम्हें पायन बाटे, वैसे नाई पायन है। अरे दादा रे दादा, अम्मा, तू जानत ही ना, बात के बतंगड़ ना बनाओ, समझियो कि नाही? इतना से उतना हो जात है। तू ऐसे बैल के बैल रह जाबो, समझे वालन के लिए ना इशारा ही काफी होत बाटे। लेकिन अम्मा, एक बात औरो बाटे, सब जगह इशारे नाई काम आवत है कि हाँ, सब जगह इशारे काम ही आवे। अच्छा हे अम्मा, भैंसिन कहिया कोयर वोयर चलाए दिहो, ठीक बाटे? और काल अइबो कि आज अइबो? हम आज के आज अइबे, हमहू रुकब उकब नाही, हमहू रुके नाही जाइत बाटे कि हाँ, हमहू जाइत बाटे रुके। हाँ, हाँ, तो जाओ ना, का चीज से खड़ा बाटे हो? और डरायो ना कि हाँ, डराए के लौटी आई बिना दुलहिन आने। जौन बात कही दी है, ओकर जवाब दिहो, ठीक बाटे? जाइत बाटे, जौन होई तौन देखा जाई, जवाब सवाल हम ना जानित है। हे बुआ, बुआ, कहाँ गई हो? का हुआ कल्लू, का गोहरावत बाटे हो? हे बुआ, बाबा कहाँ गए, ना देखात बाटे? तू कहाँ गए रहा भैया? गयन हा हम खेते, खेतवा में ये साँड़ आवा रहा, गन्नवा के पोइया सब चढ़ारिस। का करबो भैया, बाबूजी बोई दियत बाटे गन्ना उखड़ी, का करें? आ तो रास्ता नाहीं रहत है कि धान बैठाई दिए, लाही सरसों बोई दिए, पता नहीं कहाँ गए बाबूजी। बाबा बहुत घूमत बाटे, पुरनिया होई गए है, लेकिन उनका गोड़ हाथ नाहीं रुकत है कि गोड़ हाथ रुके। यहलंग वहलंग खाली घूमा टहरा करत बाटे, ई नाहीं कि अपने घरे रही। अरे भैया, घूमे टहरे दियो, उन्हें कौन कामे बाटे, घूमे टहरे दियो, अपन घूमे टहरत हैं तो। अच्छा बुआ, खाना बना कि नाहीं बना? हाँ भैया, खाना वाना तो बन गा बाटे। हाँ, खाना बन गा बाटे, चलो खाओ, तुम्हें हेरा रहेन, तो तू रहबे नाहीं किहे, तो हमके के जानी कहाँ गए, अब यहीं तो खाबे करिहें। अरे बुआ, वह दे फूफा आवत बाटे। ये का करे ही आवत बाटे, कौन जरूरत बाटे, का करे आवत हैं? फूफा नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। और कल्लू भैया, बढ़िया से बाटे, तबियत तबियत ठीक बाटे तहार? तू तो बहुत बड़ा होई गयो, पारिन साल देखेन ना, हाँ, तनिक भरेक रह्यो, इतना बड़ा अक्कन होई गयो है। अरे फूफा, तब जानत बाटे कॉम्प्लान पीत बाटे, कॉम्प्लान पिए से नी हाइटिया ज्यादा बढ़ जात है। का करे हियाँ चला आयो बाटे, हैं? कौन जरूरी रहा तुम्हें हियाँ आवे का हियाँ? अरे तबियत तबियत ठीक बाटे। तबियत हमार ठीक रहा, चाहे मरी चाहे धसी, तुम्हें जब हुआँ मतलब नाई रहा, तब हियाँ तुम्हें कौन मतलब बाटे भाई? आओ बैठो ऐसी, आओ, तू तो एकदम से नी खौरियाई गई, पहुँचते एकदम से नी, जैसे कि का बतावे अब। हे फूफा हे, तनी गड़िया का चबिया देते तो जाइत हमहू चलाए के घूमी आइत, हमहू सीख लीत, तब आवा करी तोहरे घरे। अरे भैया, अबे गड़िया के चबिया दे दी, अबे कुछ होइगा तो तोहार बाबा जानित है बहुत खतरनाक बाटे, 10 बात के जगह 100 बात सुनइहैं। अगर दे देबो चबिया तो खिया जाई तहार गड़िया, हाँ? नान भरे के हमार भतीजा बाटे, अब ओका नहीं दे पावत बाटे कि हाँ दे दी। चाबी लुकवावत बाटे, जैसे इनके नोखे में नहीं के अरे गाड़ी घोड़ा बाटे, अब केहू के गाड़ी घोड़ा हइये नाई है। अरे फूफा दियबो, जाइत हम घूम के चला आइत, ई नाई कहत है कि दई दी, इतना दिन बाद आयो है। अरे बेटवा, अबही तहार उतना उमर नाई बाटे कि उतना उमर है, अबे तू नान भरे के बाटे, हैं? अतना उमर थोड़ी बाटे तहार कि हाँ तू तुरंत सीख जाबो। अबे कहूँ गिर पिर जाओ, चोट चपेट आई जाए तो चार बात आउ सुने मिले। अरे दियबो, तहार गड़िया खियान जात बाटे, नान का लड़का है, ऊ के शौक पूरा हो जाए, चलाई लिए। शौक पूरे करे के चक्कर में है ना, अब ये तमाम चोट चपेट आई जाए तो जिंदगी भर के लिए शौक पूरा हुई जाए। कैसन बात करत बाटियो तू? अभी नवा नवा गाड़ी लाइन बाटे, इन्हें सबका दे दिया, पहले जाए कहूँ गड्डी गुड्डा में कुदाए दिए और टूट टाट जाए तब आऊ। एक तो हमार अम्मा इतना खतरनाक बाटी कि कबो घर में हले ना दिए कि हाँ, हले दिए, ऐसन बाटी हमार अम्मा। फूफा, का सोचत बाटे, देबो गड़िया कि ना देबो? अरे बेटवा, अबे तू नान भरे के बाटे हो, अबे कहूँ गाड़ी वाड़ी गिर जाए, तू चटाई जाओ तब। ए फूफा, दे देते तो जाए चार ठो आम तूर लाइत बगीवा से नी, मुरब्बा उरब्बा बुआ से छौंकवाई दीत, और खाई लेते हो तब जाते हो। देखा थी बुआ नाई दिया तो बाटे, फूफा चबिया देवाई दियो बुआ चबिया। हाँ, हाँ, रुक जा कल्लू बेटवा, देवाइत बाटे चबिया। चबिया देबो कि ना देबो, हाँ? सीधे मुँहे बात करब, तुम्हें पसंद नाई है जैसे, चार ठो जरूरत है ना बोलो। अच्छा ठीक है, जाओ ये गाड़ी के डिग्गी में चाबी धए आइन बाटे, और ले लियो, कहूँ दूर ना जायो। Thank you फूफा, thank you. का करे आया है? कौन काम रहा तू हियाँ आवे क हियाँ? कौनो जरूरत नहीं कि रहा कि हाँ तू हियाँ आवो। एका ये बताओ तू का करे हियाँ आया बाटे, हैं? का करे आया है? वह आने आइन बाटे, और का करे आइन है? आने ना आने हम ना जानी थे कुछ, हम जाबो अब ना बताई दीत बाटे। लेकिन काहे ना जाबो, बताइबो तो काहे ना जाबो? तार अम्मा तो महारानी हुए, महारानी, महारानी विक्टोरिया हुए ना। चार ठो ईंटा धई लिहिन बाटे तो बड़का धन्ना सेठिन बनत बाटी। हमार बाप तो भिखारी हुए, तो जाओ रजवारे घर के बेटी ले आओ। हम भिखारी घर के हुए तो कौनो जरूरत नहीं है कि चली हम रजवारे घरे राज करी। अरे यार, अम्मा के बात ही कही, तू बात के बतंगड़ ना बनाओ। जानत ही कि वो बुढ़ाई के टाइम में छठियाए जात बाटी, काहे इतना बवाल फैलावत हियो? हम तो तुहे मानी जानित बाटे, हम तो तुहे मोहाइत बाटे। अम्मा पा तुहे थोड़ी रहे के बाटे, रहे के तो हमरे रहे के ना। मानो जानो चाहे ना मानो जानो, हम ना जानित बाटे कुछु। अम्मा के मुँह पे तोहरे बतिया ना निकसत कि हाँ, अक्को बात बोलो, बस खाली आए बाटे हियाँ चिकनावत हो। दोस्तों, आगे की कहानी देखने के लिए आप लोग हमारे चैनल पे जुड़े रहिए। ये पार्ट 2 है दोस्तों, पार्ट 3 में आपको आगे की कहानी जानने के लिए मिलेगा। दोस्तों, आशा करती हूँ आप सभी को हिटलर सास पार्ट 2 बहुत पसंद आएगा और आप सब लोग प्यार और दुलार दीजिएगा। तो मेरे प्यारे प्यारे दोस्तों, आप लोग से हाथ जोड़ के विनती है, अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो हमारे चैनल सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल को जरूर सब्सक्राइब कर लीजिएगा और ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए। दोस्तों, आप लाइक नहीं करते हैं तो लाइक भी जरूर करिएगा और जितने मेरे भाई बहन कमेंट करते हैं उन सभी भाई बहनों को तहे दिल से धन्यवाद। तो दोस्तों, कमेंट करने के लिए आप सभी बहनों, सभी भाई को बहुत बहुत धन्यवाद। और ऐसे ही प्यारा प्यारा कमेंट करिए और ऐसे प्यार और दुलार बनाए रखिए मेरे प्यारे प्यारे दोस्तों। तो दोस्तों, पार्ट 3 में मिलेंगे आगे की कहानी लेके। दोस्तों, आप अपने जीवन में खुश रहिए, मगन रहिए और ऐसे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल देखते रहिए दोस्तों।